पागले बाटे का? कतो भैंस कोलगेट करत है? तब? पगुरात रही होई उ। अब हमका का पता कि पगुरात है, कोलगेट लगाई के दांत साफ करती है। रही एकदम गंवार के गंवार है। यही बरे कहा दे तनी चार अक्षर पढ़ ले। ये बाट से करे। तो का करा जा सुबेरे सुबेरे? गोरू बछरू ख्याल ना रहत तोका? ख्याल है, सोवत तो है, का भा है? सोवत ना बा, उ आराम करत रहिस है। हाँ, उहै आराम करत रहिस है। ओका कोर पाती डाले के बा, चला उठा डाला। अब तू नहीं डाल सकत या? इतना काम करित, कम करित का? काम करित का? घर है देखे, उ सोवत रही, हम चला आए है। सोवत ना रहिस, उ आराम करत रहिस है। और चल के कोर डाल्या। उठा। ये सुबेरे से बरसे करे। भौजी, शायद हमन से काम खूब करवाओ तू, भैया से ना करवाओ तू। आज तो नौ दिन है काम करे बिना। का? भैंसी कोर डाले बिना दिन ही। अच्छा। आइ गया डाल के? हाँ, गा रहे डाले। डाले फिर? का डाले? अबे उ कोलगेट लगाई के जौन आटे आपे दांत साफ करती है। पागले बाटे का? कतो भैंस कोलगेट करत है? तब? पगुरात रही होई उ। अब हमका का पता कि पगुरात है, कोलगेट लगाई के दांत साफ करती है। रही एकदम गंवार के गंवार है। यही बरे कहा दे तनी चार अक्षर पढ़ ले। अरे यार, अब हमका इतना पता ही होत यार, पढ़ ले होइत। कतो यार भैंस बरस करत ही। हाँ यार, इहो सही कहा था। जिंदगी मा खराब होइ गए, हजार कमी बा तोरे भैया के अंदर। तब हमका भौजाई नीक ना मिली। हम नीक ना ही? तो भैया नीक ना है? अब बतावा मत, भैंस कतो कोलगेट करत है? वो तो हमका पता है ना करत। तो फिर एक का बटन कोलगेट करत है? जब दिमाग है ना तो का करी? काहे सदिये के लिए तो वो नहकार देख रहा है। हमसे का हम जानत रहे ऐसन बाटे? हमसे कहीं लेके रहा है। का यार? का भा? का गलत करे यार? कोयरवे तो ना डाले यार, अब हमका जौन समझ में आए उहे कई दिन। चला सही करे, तू बहुत आगे जाबे। हाँ, ऐसे एक दिन आगे जात जात पता लाग एकदम आगे चला जात। तोका पता बा भैया? का? हमरे नैहरे में इनके कितनी इज्जत होत है। सही? हाँ। इज्जत हो ऐसे नहीं कह देते हैं। तोहरे नैहरे वाले जानता है ना कि 3 साल से जौन आ तूफान के सामना करत आए हमारे दामाद। तो सीमा जीव भी आई गे, हम जाते ही नैहरे। हाँ, तो जा तू ना आए। हाँ, जात ही ये नैहरे। तू नैहरे जाबू ना, तो हमहू जात ही मंदिर पूजा करे। केतनो पूजा पाठ करबे, मगर हमसे अच्छी पउबे ना, इहो जान ले हा। ए, हमार मन्नत पूरी होई गई, ई कहा कि तू नैहरे जात यहा, ओके बिना जात ही दर्शन करे। तो है तुझे ना जमा तनिको का यार। अरे यार, ऐसे अढ़े रात ही काम धाम के भाई। दिमाग हइये ना बा, जू बियाह लेहे बाटेन। का आदमी कौने समय में बियाह होई गए। का हो यार, हम इतना खराब है यार। ना है यार, भैकरा जमत है एकदम तुकी। ई डढ़िया सढ़िया छोलवा ली का? डढ़िया न जिन छोलवावा यार। तब? एक ही ऐड लगाए दे के थौ पे, कौनो इंस्टाग्राम एक थौ फेसबुक पे। हाँ। हजार लड़की आई हैं तोहरे पास यार की। सही कहा था। इनका छोड़ा, तलाक दे। हाँ, तलाक भाई हम देब त हमहिन फंसब, जाए दे, अपने जइहें ठीक रहे। चला ठीक है। चला ले फिर घसिया तुहिन पीट लिया यार। हम ना पीटब, एक बता दा घास। भौजी, ए भौजी। का बा भैया? सुने झगड़ा होत रहन आज। हाँ, नहीं, एक जने जौन बाटेन हमरे जीव बिया लेहे बाटेन। का भा? तनी काल सुबेरे कई दिन काम करे का, उ बिना मारे के झगड़ा करत बाटेन। नैहरे वैहरे जात गया का? हाँ, जात ही नैहरे। चली छोड़ दी? नहीं, तू रहा दा छोड़े के, हम चली जाब। नहीं, गाड़ी ले ही। नहीं, हम तोरे साथे जाबे ना करब। आया तो ना एक दोस्त तू। हाँ। तो फिर? कहो, तू का करे आया हियाँ? कुछ ना, भौजी नैहरे जाती हैं ना, वो छोड़े जात रहे। कैसे तोहका पता लाग गए? पूरे गाँव क पता है, हमका काहे ना पता रहे? का हो, आजकल एक ही एसएमएस भेजत 4-5 सेकंड लाग जात जाए में यार, तोहका यार एको सेकंड ना लाग, पता लाग गए। तोहार पड़ोसी केथा भी ना है। अच्छा। आजकल पड़ोसी के सब बात पता रहत है। सही है। हाँ। चला, आज चली घूम आई। चला। हाँ, चाहे जहाँ जा, मऊ जाते ही नहीं है रे। जा तू ना, का हम तोका रोकत ही का? हाँ, जा भैये। चला। घूम। कहो, एक बात बतावा। हाँ। आजकल तू यार इतना दारू पियत है, तोहार मेहरारू तोका कुछ कहत ना यार? कहत ना यार। का हो? अरे, यह कहत है कीड़ा परिहैं तोहरा कमीना दोस्त के, जे दारू पियावत। भाग गया सारे, नहीं कि आज के बाद नहीं मरबो करब। अरे, भाग। का भवा? पियाउब ना सारे तोका हम कभू।